क्यों रे मेरे सास की, का कर रहे हो तुम सब हमारे खेत में घुसकर? अरे ना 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 प्रधान जी, हम सब बैठ गेंदा खेल रहे थे तो तुम्हारे खेत में हमारा गेंद चला आया, वही ढूंढने आए हैं और कुछ ना कर रहे हैं हम। ओ लाल रुपट्टा उड़ गया रे बेरी हवा के झोंके से, ओ लाल रुपट्टा उड़ गया रे बेरी हवा के झोंके से। क्यों रे मेरे सास की, तेरा उड़ गवा का रुपट्टा जो ऐसे बोल रहे हो? अरे तो मेरे सास की, मैं तुझे लेडीज दिखता हूँ का जो हमारा रुपट्टा उड़ेगा? हाँ तो ऐसे गाना काहे को गा रहा है भाई? तो का तेरी गर्लफ्रेंड का उड़ गवा का? देख गदड़िया, फालतू बात ना कर, बता दे रहा हूँ तुझको। मैं वैसे ही गाना गा रहा हूँ, बेमतलब का मेरा मूड ना मार। हाँ, तुझे गाना हो तो गा मेरे सास की, का मैं तेरा मुंह दाब रहा हूँ का? मुझे पिया ने देख लिया है रे धोखे से, मुझे पिया ने देख लिया है रे धोखे से। ओ ढिंचिक ढिंचिक ढिंचिक, बात मेरी बन गई, बात मेरी बन गई। ओ ढिंचिक ढिंचिक। क्यों रे मेरे सास की, ऐसा काहे को बोल रहा है? तेरी गर्लफ्रेंड की बात बन गई का? अरे ना भैया, बहुत ही नए नए गाने निकले हैं इस बार, वही मैं गा रहा हूँ। जब मेरे सास की तुझे गानो गाने ठीक से ना आ रहा है तो काहे को गाने बेकार कर रहा है तू? तो चल ठीक है भैया, मुझे गानो गाने ना आता है तो तू ही बता दे कैसे गाना गाया जाता है। तो मेरे सास की, मैं तुझे नचनिया दिखता हूँ का, जो तुझे नाच और गा के बताऊंगा कि कैसे गाया जाता है और कैसे नाचा जाता है? जब भाई तू ना बता सकता है तो काहे को बेमतलब का मुंह मारे पड़े हो भाई? शांति से एक जगह बैठे रहो। अरे छोड़ भाई गधड़िया, काहे को यार आपस में बहसबाजी और मुंह मारे पड़े हो भाई? अरे राम राम चटोरा बाबा। अरे राम राम बालको, राम राम। और बताओ चटोरा बाबा, कैसे आना हुआ? अरे का बताऊं मेरे सास की, तुम लोगों को देखे हुए बहुत ही दिन हो गए थे। हमने सोचा कि आज चल के मिल लेता हूँ गधड़िया से। अरे हमें तो पता है भाई, गधड़िया से चटोरा बाबा का कुछ काम तो जरूर होगा, तभी चटोरा बाबा आए हैं, ऐसे ना आते हैं कभी। हाँ चटोरा बाबा, अब बता दियो का काम है गधड़िया से? अरे ना मेरे सास की, ऐसा कोई बात ना है। मैं तो बस यहीं बगल से जा रहा था, तुम लोगों को देखा तो चला आया, सोचा कि मिलते जाऊं। हमें ये बताओ चटोरा बाबा, आज मार्केट गए थे कि ना गए थे? अरे बालको, मैं तो आज ही मार्केट गया था। अरे पूछो ना, मार्केट में तो भाई इतना ही धुआं धाधड़ी है, इतना धुआं धाधड़ी है कि भाई हद है गई। चटोरा बाबा, हमें ये बताओ कि मार्केट में सबसे ज्यादा भीड़ किस पे है? अरे आजकल तो भैया सबसे ज्यादा भीड़ तरबूज पे है। और भैया कुजड़े लोग तो बहुत ही लूटते हैं, बहुत ही महंगो दे रहे हैं इस बार तरबूज, 50 रुपए किलो बेच रहे हैं। अरे भैया गधड़िया, तरबूज खाने को तो बहुत ही दिल कर रहा है भाई, लेकिन 50 रुपए किलो है, पैसे भी ना है कि मैं तरबूज खरीद लूं। अरे तू टेंशन काहे को ले रहा है मेरे सास की? अपना भाई गधड़िया जब तक है तो किस चीज की परेशानी? चटोरा बाबा, तुम हमें ये बता दो कि इस बार तरबूज अपने गांव में कौन कौन बोया है? तरबूज तो यार वही प्रधान जी अपने खेत में बोए हैं भाई, लेकिन हाँ, रखवाली बहुत जमकर करते हैं। अगर कोई बालक को पकड़ लिए ना भाई, तो बहुत मरान मारते हैं। अरे तुम टेंशन काहे को ले रहे हो मेरे सास की? जब तक गधड़िया द गैंगस्टर है ना, कोई चीज की कमी ना होने देंगे हम। आज रात को प्रधान जी के खेत में होगी तरबूजे की चोरी। अरे भैया गधड़िया, हमें तो बहुत ही डर लगता है भाई। एक बार हम तो उसके खेत में पकड़ा गए थे, बहुत ही मरान मारा था प्रधान हमें। अरे मेरे सास की, चोरी करने के लिए भी बहुत ही दिमाग चाहिए, ऐसा थोड़ी ना है कि गए खेत में तोड़ कर लेके चले आए। तो भाई गधड़िया, हमें बता दो कितने बजे चलोगे तरबूजे की चोरी करने? हमारे जीभ में से तो पानी गिरे जा रहे हैं भैया, काहे से तरबूज खाए हमें बहुत ही दिन हो गए हैं। तो एक काम कर मेरे सास की, अपने जीभ का पानी भी बटोर के रख। हाँ, दोपहर के 12 बजे चलेंगे तरबूज की चोरी करने, जब सब दोपहर में सोते हैं तब चलेंगे हम सब। तो भैया गधड़िया, हमारे घर पे कुछ काम है, जाके मैं कर लेता हूँ, ताकि 12 बजे तक खाली हो जाऊँ। मैं भी जा रहा हूँ भाई गधड़िया, थोड़े बहुत काम है, मैं भी कर लेता हूँ। हाँ हाँ, चलो मेरे सास की, चलो जाओ, सब लोग अपना अपना काम कर लो और ठीक 12 बजे प्रधान जी के खेत में मिलना। ठीक है बालको, तो चलो 12 बजे सभी लोग प्रधान जी के खेत में मिलना। हाँ हाँ, चलो चटोरा बाबा, चलो। अरे भैया गधड़िया, फटाफट तरबूजे तोड़ लेते हैं, वरना प्रधान जी पहुंच गए ना तो बहुत बड़ा बवाल हो जाएगा। अरे मेरे सास की, तू टेंशन काहे को ले रहा है? हमें तू ये बता कि इस समय प्रधान जी कहाँ पे गए हैं? अरे भैया, इस समय तो उनका खाना खाने का टाइम है, घर पे गए हैं, और का। अबे भाई, मैं कहता हूँ कि तरबूजे तोड़ ले फटाफट, वरना प्रधान जी पहुँच गए ना भाई, तो लेने के देने पड़ जाएंगे। अरे तू टेंशन काहे को ले रहा है मेरे सास की? जब तक गधड़िया दी गैंगस्टर है ना, कोई किसी को हाथ भी ना लगा सकता। अरे मेरे सास की, तुम सब तरबूज भी तोड़ोगे या फिर बकवास ही करोगे? पेट में चूहे कूद रहे हैं, चूहे। अरे चटोरा बाबा, तुम तो यार फुल तैयारी में आए हो, खाना खाकर भी नहीं आए। अरे कबूतरा, खाना खा के आए हैं, तरबूज खाए बहुत दिन हो गए, इसलिए पेट में चूहे कूद रहे हैं। एक काम करो, सभी लोग पूरे खेत में तरबूज को ढूंढ लो, जितने भी तरबूज पके हैं, सबके सब तरबूज तोड़ लियो, और हाँ, कच्चे तरबूज ना तोड़ना। अरे भैया, मैं तोड़कर पहले यहीं पे खाऊंगा, हमें तो भूख बहुत जोरों से लगी है। अरे मेरे सास की, तू पगला गया है का? तेरे चक्कर में लेने के देने पड़ जाएंगे। अगर प्रधान जी पहुंच गए ना, तो बहुत मार पड़ेगी। अब एक काम करो, पूरे खेत में ढूंढ लो, जितने भी तरबूज पके हुए सबको तोड़ लो और घर जाके बैठ के खाओ, कोई मना थोड़ी ना कर रहा है। चलो चलो ठीक है, चलो तोड़ते हैं। चटोरा बाबा, तुम खड़े होकर देखते रहना, अगर प्रधान जी आने लगेंगे तब बता देना हमें। अरे ठीक है मेरे सास की, तुम सब तोड़ो आराम से, प्रधान जी जैसे आएंगे हम आवाज देंगे तुम सबको। तोड़ ले मेरे सास की, ऐसा मौका जल्दी ना मिलेगा। अरे भैया गधड़िया, दिल तो हमारा करता है यार कि एक आध तरबूज यहीं पे खा लेते हैं, फिर जो कुछ तोड़ते हैं तब घर लेके चलते हैं। अबे ओ पिरिया, पागलपंती ना कर, अपने चक्कर में हम सबको भी मरवाएगा का यहीं पे? बेटा, अभी तू प्रधान जी को ना जानता है, अगर देख लेंगे ना बेटा, तो गाल में डंडे डाल देंगे। अब एक काम कर, जितने भी तरबूज टूटे हुए सबको एक किनारे रख दे, फिर दोबारा से तरबूज तोड़ते हैं। वैसे भैया गधड़िया, जितने तरबूज प्रधान जी के खेत में इस बार फरे हैं, उतना तो किसी के खेत में ना फरा है इस बार। अरे हाँ पिरिया, बात तो तू एकदम ठीक बोल रहा है। अरे टेंशन काहे को ले रहा है मेरे सास की, अब रोज रात को प्रधान जी के खेत में ही डाके पड़ेंगे। अरे चटोरा बाबा, ओ चटोरा बाबा, अरे देखते रहना, प्रधान जी ना आ जाए पीछे से। अरे तोड़ो बालको, तोड़ो, आराम से तोड़ो, मैं चारों तरफ से देख रहा हूँ। क्यों रे हरामजादे, का कर रहे हो हमारे खेत में? अरे कुछ ना प्रधान जी, कुछ ना प्रधान जी। अरे ये लोग तुम्हारे खेत में तरबूजे तोड़ रहे थे, वही मैं मना कर रहा था कि भाई काहे को तरबूजे तोड़ रहे हो, वही ये लोग हमसे बहसबाजी किए हैं। अरे प्रधान जी, चटोरा बाबा झूठ बोल रहा है, बहुते झूठ बोल रहा है ये। अरे प्रधान जी, आ गए हो तो इन सब से अपना समझ लो, मैं जा रहा हूँ अपने घर। क्यों रे मेरे सास की, का कर रहे हो तुम सब हमारे खेत में घुसकर? अरे ना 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 प्रधान जी, हम सब बैठ गेदा खेल रहे थे तो तुम्हारे खेत में हमारा गेदे चला आया, वही ढूंढने आए हैं और कुछ ना कर रहे हैं हम। तो मेरे सास की, तुम सब गेदे ढूंढने आए हो तो नीचे का रखा है बे तोड़कर तुम सब? रुक, वहीं पे तुझे बताता हूँ। अरे कबूतरा, प्रधान जी हमें पकड़ ले, चल उससे पहले निकल लेते हैं यहाँ से, वरना बहुत पिटाई होगी। हाँ निकल लेते हैं, चल चल। क्यों रे, तू फिर तरबूज तोड़ने आएगा? अरे प्रधान जी, अरे प्रधान जी छोड़ दीजिए, वही गधड़िया बोला था प्रधान जी, हम ना आ रहे थे, वही हमें जबरदस्ती लेकर आया था प्रधान जी, छोड़ दीजिए, हम दोबारा ना आएंगे तुम्हारे खेत में। जा बेटा, बालक समझकर इस बार छोड़ दे रहा हूँ, अगर दोबारा आया ना तो खैर नहीं तेरी। अरे ना आऊंगा, ना आऊंगा प्रधान जी, ना आऊंगा, तुम्हारे खेत में ना आऊंगा। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो कैसी लगी? अच्छी लगी तो लाइक कर देना और चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।